चंपुलरा, तू आज खाली एक बात का जवाब दे दियो हमें। जब तुहैं खरती हम हर चीज करे के तैयार हन, मुँह से डंडिया के पहिले पेश कर देइत है लाए के। मनरेगा से जय रुपया मैं कमाता हूँ, कुल का कुल तोहरे ऊपर उड़ा देता हूँ। 3 महीना से अपने लिए बुशर्ट नहीं खरीद पाया हूँ, लेकिन तोहरे मोबाइल में 599 से कम का रिचार्ज नहीं कराता हूँ मैं। जब हर तरीके से हम समर्पित हूँ, तब तू दूसरे से काहे बतवात हैं? मने काल करवा चौथ के दिने पूरा दिन हम अगोरेन तुहैं खरती, भूखा प्यासा रहेन, और तू परदेसी का देख के व्रत तूर दिहु आपन। ये का तरीका है? इतना कुल त्याग तपस्या केहे के बादो हम पलहरे क बानर होइ गयन। ये कौनो तरीका? धोखा हुआ साफ है साफ। यका हम नाई बर्दाश्त करब कौनो करमे। तू इतना ज्यादा चाल चूलिया हमरे साथे काहे कर रही हो? एकर जवाब आज तुहैं देक पड़ी। बा बिरजू, तू बात का समझते हो हइये नाई, झूठा हुआ ऊपर है ऊपर लोटत है। ऐसा एक बात तो एका फिक्स बा कि तू अकेल हमार खर्चा नहीं थाम पाइबो, कौनो करमे नहीं थाम पाइबो। खाली वह मोबाइल रिचार्ज कराई दियो, टिकिया, गोलगप्पा, फुलकी, बतासा खवाई दियो, छोट मोट सामान मस्किन मस ले आओ। वकरे अलावा तोहरे मान के नाई है यह महंगाई के जुग में हमार खर्चा थामब। तो वका खरती एक दुई आदमी हमें रिजर्व में राखे परत है। कुछ समझते हो हइये ना, झूठे हमरे पाछे पड़ जात हो। हम जानी कवन बात कही होइगा कि खड़ी दुपहरिया में तू हमें हियाँ तक बुलाए लियो। यह बतिया रही तो फोन पर नहीं कह पावत रहो तू। दुई आदमी? मने परदेसिया के अलावा केहू है जेसे तोहार बातचीत चलत है? इतना बड़ा तू फरेब किहू हमरे साथे चंपुलरा, हम तुहैं यस नाई जाने ना। जीव टूट गए हमार। तुहैं हम कितना मोहाइत है, का कैसा बताई तुमसे हम। कौनो मीटर उटर नाई है ना, अब्बे नापि के दिखाई देत। हम अपने दादा का एक चवन्नी नाई दिहन। अम्मा हमरे रोज सब्जी खरती कहत ही, कब्बो तिरिन लइके नाई गयन घरे। एका खरती हमरे घरे तिसरिया झगड़ा हुअत है, और तू हमरे अलावा और कई जने से बातचीत करत हो, हाँ? हाँ? ई ना बर्दाश्त होई हमसे। अब्बे यही नहर में हम कूद परब, रामो राम कसम किरिया खाए कहित है, लौट के घरे नाई जाब। तू मोट बुद्धि क हौ एका तो हम जनते ही रहन पहले से, लेकिन बैल बुद्धि हौ एका आज जान पायन है। तुमसे कितनी दफा हम कहन कि तू असिला वाला हो, जैसे तू पहिला हो, यही से तोहार हमरे जीव के अंदर बहुत विशेष जगह है बिरजू, यका समझो। बाकी जितना जने हैं, वह सब खर्चा खुराकी और चीज के लिए पाला है। जैसे अकेले मेकअप के खर्चा हमार महीना के 10,000 से ज्यादा है। जवन कपड़ा लत्ता हम पहिरी थे ना, एक ठो नाई खरीद पाइबो। पूरा महीना नरेगा मजूरी करबो, तबो नाई एक ठो तू खरीद पाइबो। एका तू अपने मन में जान लियो खूब नीक के। अब जौन ई करवा चौथ, करवा चौथ चिल्लात बाटे ना, परदेसी घरा तक चला आए रहे, तब उन्हें देख के करे के पड़ा, नाई पोल खुल जात बिरजू। हमरो तो मजबूरी कुछ समझबो कि तू अपने धई के झोंके रहबो बिना मतलब वाली बात कही। सब परदेसी हमरे पीछे बहुत ज्यादा रुपया खर्च करत हैं बिरजू। हमरे मेकअप का जितना सामान है, वकर सारी ठेकेदारी परदेसिन के पास में है। तो जैसा ये जे इतना रुपया खर्च करत है, तेकरे लिए कुछ न कुछ तो करहिन का परत है, हैं? तुहू तो एका चिचिया जानत है। ना वो यह मेर बौराव ना, तोहार हमार जवन कुछ आपसी चलत है, तवन वैसा ही रही। वका खरती तू बिल्कुल निश्चिंत रहो, हालो ना। अब हमें हियाँ से जाए दियो, हम बताए नाई आए हन घरे कि कहाँ जाइत है। नाई जो कहूँ हियरा ढूंढे निकल आए ना, तो हमरे भयवे बहुत दुष्ट है, तुम्हें मार के बहाए दे हैं यही नहरिया में, का जाने रहो। एकर माने सारा खेल वही रुपया के है। हम 5-7 हजार खर्च कर पाई थे खाली, तो हमसे फोने पर हेलो हाय हुआ था, बाबू सोना कह के खाना खवाई जात है। परदेसी 10-12 हजार खर्च करत है, तो उन्हें देख के करवा चौथ के व्रत तूरा जात है। केहू और खर्च करत होई जादे, तब तेका खरती और सुविधा सहूलियत उपलब्ध कराए जात होई। हमार करेज फाट गए। ई प्रेम मोहब्बत के ऊपर से तो एकदम भरोसा उठिन गए हमार। अब भगवान से एक ही निवेदन है कि हे परम पिता परमेश्वर, तू चौथी पचई बार दोबारा धरती पर ले लियो अवतार और हमार बैकुंठ कराए दियो। अब हम जिए नहीं चाहित। मने हम 18 साल के जहिया भएन तहिया से मनरेगा में मजूरी करे चालू किहन है। अब आज 3-4 साल के दिन बीत गए, एक नया पैसा अपने देही पे नाई लगायन है, एकर भगवान साक्षी है। अब आज तू आके हमसे यह मेर के बात कही, कह दू, तू जाओ, अब हमें नाई जरूरत है अब तोहार, जाओ यहाँ से, जाओ। तू तो गजब के ड्रामेबाज मनई ह बिरजू। ई इमोशनल ड्रामा यही लगारे कइ दियो बंद। जब तुहसे हम मुँहई मुँह कहे जाइत है कि तुही हमार असिलका हुआ, तुही पहिला हुआ, तोहरे लिए हम जगह बचाए के रखे हन जीव के अंदर। वपहर केउ दूसर नाई काबिज होइ पाई कब्बो। तो ओका काहे नहीं माने के तैयार बाटे तू? जैसे जवन नवा नवा लड़के दिल्ली, बम्बई, लुधियाना, पंजाब, यह सब जाए कमात वमात हैं, वह रतिया फोनवे बितावत हैं। तो आखिर वनसे कनेक्शन कइ लेहे कौनो नुकसान नाई है बिरजू। तमाम रुपया मिल जात है, सब खर्चा खुराकी आराम से निबह जात है, कपड़ा लत्ता बढ़िया बढ़िया खरीद दियत है वह सब। अब फोन कहाँ खरीद पाए तू बताओ? तू कहत रहो किस्त पर फोन खरीद दिया, अब हम किस्त वाला फोन का करे ले जब 10 ठो लाइन लगाए ठाड़ है हमें फोन दिया खातिर। समझते हो, हइये नाई है, बुद्धि लगाओ थोड़ा। बेवकूफी हर जगह नाई चलत बिरजू, जमाना आधुनिक आइ गया है, मोबाइल से हर चीज हो सकत है आजकल, खाली थोड़ा बुद्धि लगावे के काम है बस। तो आज हमें सही सही बताइ दियो कि कई जने से तोहार हिसाब किताब चलत है मौके पर। ऐसा हम जानत रहब जाओ तो बाद में हमें तकलीफ नाई होई। बताओ एका। ई तो तू बहुत गूढ़ बात पूछ लिहा है बिरजू, बहुतै अंदरूनी। आज तक यह बाती के हम केहू का भनक नाई लागे दिहन कानो कान, लेकिन अब तू असिलका हुआ, करीबी हवे तना, यही तूसे बताए देत बाय। बूढ़ जवान और लड़िका कुल मिलाए के 16-17 जने बाटे, जेसे हमार बातचीत खूब नीक के हुअत है। 16-17 जने? अरे राम हो। जैसे जवान तो चलो ठीक है, वनसे बातचीत करत हो, लेकिन ये बुढ़वन में कवन रस धरा बा? वनसे तोहार काहे इतना बातचीत हुअत है चंपुलरा? का बताई राम, हम कहाँ बाझ गएन? बूढ़ मनई तो सबसे ढेर रंगीन हुअत है बिरजू। कौनो कौनो मिला तो तुसे का बताई दी कौन मेर बतकही करत है। जैसा बूढ़ मनइन के पास रुपया पैसा के तो कौनो कमी हुअत नाई, उनके टेम नाई रहत, लेकिन रंगीनियत पूरी भरी रहत है कूट कूट के। अनुभव भी रहत है खूब ज्यादे। तब रुपया पैसा जवन मुँह से निकल जाए तवन पेश कर दियत है तत्काल। खाली वनके मतलब के बात वनसे कह दियो बस। यही से बूढ़न से रुपया निकारब तो बहुतै आसान रहत है। दिक्कत तो लड़िकवा और जवनके करत है। एका कुल जहिया तू समझ जाबो, तहिया तुहे रत्ती भर बुरा नाई लागी। हमार कहब ई है कि तू ई कुल बात छोड़ दियो। जब तक हमार तोहार बियाह उआह नाई होइ जात है, तब तक जवन जस चलत है, एका ऐसे चले दियो। बियाहे के बाद धीरे धीरे कई के, एक दुई जने कई के, ऐसे महीना, 2 महीना, साल भर में सबका कई दिया खत्म, तू ही रह जाबो अकेला। काय मने बियाह के बाद हमार कौनो लाटरी लागे वाली है कि तोहरे दादा हमर राज सिंहासन सौंप दे है कि तोहार हम हर खर्चा पूर कर पाई? ई कुल कबहु न जाई चंफुलरा, एका साफ सुथरा सुन लियो। हम गरीब आदमी हन, पढ़व लिखा ढेर नाई हन, ढेर 420 हमरे नाई आवत। शरीफ मनई हन, तुहू का शरीफ है जानत रहन आज तलुक। तो आज हमार आँख खुल गए तोहार बात सुन के। हमें तू माफ कर दियो, माफ कर दियो, नाई तो लड़कन बच्चन के नाव के आगे आपन नाव लिखत हमें बहुत संकोच लागी। ई मनवा हमरे हरदम डाउट बना रही कि वह लड़के हमरे हुए कि केहू और दूसरी जगह से कटिया लगाए चला गए हैं। हमें जाए दियो, अब माफ कर दियो, अब रह दियो। खबरदार बिरजू, एक बात का दुइनो कान खोल के सुन लिहो ढंग से। हमरे कैरेक्टर के ऊपर के उंगली उठावे बिल्कुल बर्दाश्त नहीं है हमें, चाहे घर का हो, चाहे गाँव को, चाहे तू ही काहे न हो। हमरे चरित्र के ऊपर उंगली उठावे तोहे कौनो हक नहीं है। जवन कुछ तू जान पाओ है, तवन हम अपने मुँह से बताए न, तब जान पायो है। लड़कवे बच्चा चाहे जेकर हुए, चाहे जे कटिया सिकहर लगाए जाए, नौवा तो तोहरे चली, मेहरारू तो हम तोहरे रहब। चले है बात बतुआए, सोझ सीधी बात इनके समझ में आवते नाई है। पता नाई कहाँ से मोट बुद्धि तू हमरे करम में लिखा रहे हो, का कह दे, कुछ समझ में नाई आवत। नाही चंफुलरा, हमसे बहुत भारी मिस्टेक हो गया। जौन तोहरे गंगा जस पावन पवित्र निर्मल चरित्र के ऊपर हम अंगुरी उठाए दिया। हम मोट बुद्धि हन, बहुत नीक हन। हमें बन शंकरी औलाद नाई चाही। अब हमें माफ करो, तू जाओ अपने घरे, हम अपने घरे, हम जहाँ हन जस हन बहुत सुखी हन, हमें कुल खरस तक नाई चाही। हम सोझ सीधे कौनो गरीब के बिटिया से बियाह कइ लेब, सुखी रहब। ई कुल हमें अब नाई करे के, माफ करो हमें। मने तुहे हम इतना मोहाइत है बिरजू, और तू 1 मिनट के अंदर फट देनी कह दिहो कि जाओ, तोहार हमें कौनो काम नाई है। आज हमें मरे जितना खलि गे बिरजू, का कह देई तुहसे हम, ये हमें ना करो। जैसे तू तो जानता हो कि रुपया पैसा के शॉर्टेज रहत है, ओका कुल पूर करे खातिर कुछ न कुछ तो राह इख्तियार करहिन का परत है। अब तू ही अहमियत कहबो तो बाकी जुग जमाना काव कही हम्मै? तू हम्मै मोहात हो। हमरे भरोसा नाहीं होत है यह बतिया पर। ऐसा है देवी कि तू आधुनिक जुग के आधुनिक लड़की हो, तू हम्मै कौनो कीमत पर नाहीं मोहाय सकती हो, तू खाली वही रुपया का मोहाय सकत हो। तो जाओ अपने हिसाब से कौनो मोट मुर्गा हेरो, जौन तोहार हर खर्चा अकेले थाम सके। काहे से एक दुई मनई के बस के बात ही नाई बाय। अब तू तोहार डिमांड दिन पर दिन बढ़बे तो करी, घटे के नाव थोड़ो लेई। अब जब तू एक दाईं लंबा खर खाए लेहे हो, तब कहाँ तोहार हम खुराकी पूर कर पाइब? हम हन गरीब आदमी, तोहरे चक्कर में हमरे जौन 2-4 बीघा खेत बारी है, कुल होइ जाई नीलाम, हम होइ जाब सड़क पर। और जहिया हम सड़क पर होइ गयन, तहिया चमफुलरा काव जादे कह देई, तू हमार शकल नाई चिन्हबो, भुलाए जाबो हमरे जस मनई का। यही से ही प्रेम मोहब्बत के ऊपर से हमार भरोसा बिल्कुल गए है उठ। और अब दोबारा कायम होइ नाई पाई कौनो मेर में। हाँ, हम हन थोड़े सही में मोट बुद्धि मनई हन, लेकिन सीधा सोचित है साफ। ई जवन तू 420 इतनी देर से हमें सिखाए रही हो, ई आज तक न हमरे समझ में आ है, न जीवन में कबो आई। तोहरे चक्कर में आज के बाद हम कबो नाई परब, मरब मंजूर है, लेकिन तोहरे चक्कर में परब नाई मंजूर बाय। जवन कुछ हम खर्च किहन आज तक, तौन ई जान लेब कि हमार गिर गए कहूँ। तू माफ करो हमें। जाओ, जाओ, जाओ यहाँ से, जाओ, हम तोहें देखे नाई चाहित कौनो मेर में। जाओ, भागो यहाँ से। उन्हें देखो यह जबरदस्ती, दयु कोप कहिए का कि मनई कोप। 17 जने तू चरावत हो। अब ओकरे बाद हमें हड़काए रही हो कि तोहरे चरित्र पर हम अंगुरी ना उठाई। तोहरे चरित्र नाव के कौनो चीज बचा है? हैं? बचा हो तो हमें का बताओ, स्पष्ट करो स्थिति हियाँ। लड़कन से लइके बूढ़न तक कौनो आयु वर्ग का तू छोड़बे नाई कियो आज तक, जैसे तू फरियब न बतुआत हो रोज। ओकरे बाद हम तोहरे चरित्र पर अंगुरी न उठाई। तब यस निर्मल पावन चरित्र जो हमरे साथे जुड़ गए ना, तब यह बिरजू उछिन्न हो जाए, ठाढ़े बर जइहैं। यही से हमें करो क्षमा। तोहरे यस निर्मल चरित्रवान लड़की के हमें आवश्यकता नाई है। हमरे महतारी बाप बताओ, अन्हे बेचारन का तोहरे चक्कर में हम काव काव नाई कह डारन। 1 रुपया गोली खाती हमरे बप्पा 3 रोज हमें गरियाइन है। तोहरे चक्कर में गोली ले जाए को नाई दिहन हम। अब चली है हमसे चरित्र के बतकही बतुआए। भाग जाओ शराफत से, नाई उठाए बहा दे रही नहरिया में, अब्बे मर जाबो हम, जिंदगी भर जेल काटब जाए के। जाओ से, जाओ, जाओ, जाओ जल्दी। हम जाइत तो बाय बिरजू, लेकिन हमार बेइज्जती तुहैं बहुत महंग परी। हम सरापब तुहैं, रोज सरापब एका खाती, ऐसा नाई जाए देब एतना आसानी से। तो 3-4 साल के मोहब्बत तू ऐसा हवा में उड़ाए दे रहे हो, तू पागल मनई हो का? दे तू भगबो हियाँ से कि सही में तुहैं लतियाई देई हम, हैं? मोहब्बत किहिन या हमसे। और सराप, अरे सराप वराप तेकर लागत है जे बहुत पवित्र आत्मा होए, पुण्यात्मा धर्मात्मा होए, कबो जिंदगी में केहू के साथे फरियब झूठ न बोले होए। जब तोहार जिंदगी है, तोहार पूरा कैरेक्टरवै झूठ से भरा परा है, तब तू जाओ पानी पी पी हम्मै सरापो, और बिरजू का जो यक्को रोवा टेढ़ होइगा तब मिलियो हमसे। अरे तू भगबो यहाँ से कि नाई भगबो? भाग यहाँ से जल्दी, भाग यहाँ से, भाग जल्दी। तू तो हिलबो नाई, लेकिन बिरजू पांड़े जात बाटे हियाँ से। बिरजू पांड़े किताब कम पढ़िन है, मनई और दुनिया बहुत ज्यादे पढ़िन है। अब तू जाओ, चाहे नदिया में बूड़ के मर जाओ, बिरजू चलत बाटे। और साथे साथे भगवान प्रभुनाथ जे केहू हौ ऊपर, तोहार हम बहुत बहुत शुक्रगुजार हन, शुक्रिया अदा करित है, जौन तू हमार समय रहते आँख खोल दिहो। आज जो कहूँ बाद में ई बात हम जान पाइत, अरे तो जहरो खाए न फुर्सत मिलत हमें। चलित बा, जय राम जी की।